पिराए लाग। वही छोटकी के बोला तई, वह थोड़ा आई चबाई लिए। का जनी कहाँ उनका बोलाए आन है कि 2-3 किलो चाउर पीसक, आ तुम चली आयो। बड़कई जिज्जी अइसने मोटी ताजी है, उनका जौन है, उनके से सपरी ना 2-3 किलो। अब का जनी बोलाए आन है, अबे तक कहिया नेगियान नहीं ना। अरे बड़कई जिज्जी, लियो का छोटका आई नहीं गई। आओ, ई चबावा, बड़कई जिज्जी करिहाँ पिराए लागा, बैठा हुआ है। ई तो बहुत अब पीसे का है, कौनो न कौनो बहाना लगावे के पड़ी, नहीं तो हमार तो और देह पिराए लागी हम बैठे बैठे। हमार तो पीसे वीसे में और हाफा छूटा था। अरे बड़कई जिज्जी, वो का है ना कि हुआँ चाउर चढ़ाया ना, वो जरे जात है। आयन रहा देखिए, चला कि पीसी पासी गा हुआ तो चला अपन जौन है बनावा जाए, शुरू करा जाए। वैसे हम कहन लड़कन कहीं अपन माठा से दे दे अपन भात खाए तब तक। अरे तो बैठा हुआ है, हम चाउर और डलाई लिया भाई, तुम बैठा हुआ है, थोड़ा पिसवाई लिया हुआ है, हम जाए तो बनाई लिया रोटी। अरे बड़कई जिज्जी, वो का है ना कि आज सबेरन से आज का जानी काहे हमार करिहाँ बहुत पिरात है, तो वो है ना कि जौन है कि पिसबे पसबे तो कहूँ ऐसा ना हुए, करिहाँ से कहूँ पेटो न पिराए लागे, तो ई खातिन कहित रहन कि तुमहिन पिसवाई लिया तो हम अपन रोटी बनाए ले बैठे बैठे। अरे बैठ जावा छोटका, तनिक पिसवाई लिया, ज्यादा अंग्रेजी न झाड़ा। बड़कई जिज्जी छोड़िहैं ना, हमसे पिसवाइन का मनिहैं। अच्छा बड़कई जिज्जी, अब आई था, चाउर डोलाए दे, तब फिर आई था, तब दे पीसो। चलो बड़कई जिज्जी, पीस पास लीन जाए, वही का तो अब गए। वह छुट्टी वह यहाँ दिखाई ना पड़ी, वो बहाना लगा के निकाल ली से। बता, हमहू का पता रहा कि ये बहाने लगा के निखरे लिया था, हमका सब पता है। एका कमर अमर कुछ नहीं पिराता या पीसे नहीं चाहत। एका जब से बियाह भा कब्बो देखे का जात चलावत है। जब जब पीसे पासे का तो हमहिन या तो तुमहिन जुटी, या कब जुटा था। हाँ, वह तो बड़कई जिज्जी हम कहा कि या पिसवाए लिए तो बहुत बड़ी बात है। का मोटका दुलहिन चाउर पीसतू, का जानो फरा वरा बनावे के तैयारी होत है कई? अरे झरखाइन काकी आ गई का? अरे बैठी जा झरखाइन काकी, तुमहू खवाई देबे बनाए के। अरे बैठे नहीं मोटका दुलहिन, हम तो तेल जौन है, वह जौन है कि अपन लीना रहा तो वह लौटा रहा ना। अरे झरखाइन काकी तुमहू, अरे लई गई आधा गिलास तेल तो लौटा रहे आई। ये भी छोटा मोटा चीज लौटा रहे ना आवा करो, तुमहू अतरी जुलीला बतला तू। आज आम रखावे नहीं गई का? अरे नाही, आज कहाँ आम रखावे गए न, वह बनान है करैला लइके आवा रहा वह सुखवा, तब वह भरुआ कहिस अम्मा भरुआ बनाई दे, तब वह बनाएन सुबेरे मसाला पीसेन, बाँटेन, भूजेन, सिलबट्टे में है, वही में लागा टाइम नहीं गयन। हम कहन चाहे हुआँ लड़िका खाए चाहे जौन, अब ये वतने दिन बाद लावा है कहिस मुँह फोर के कि अम्मा बनाई दियो, तो हम कहन ला बनाई दई। तो वह का भरुआ करैला ज्यादा परसंग, हमहू का परसंग है, मुदा वह आलस भरी रहत तो बनायन है। का आँखिन से ऐसने नहीं जानी पड़त, आँखी खोलायन जब से वह चश्मा लगाए लगाए हमार तो और जूबा करत वही में। अरे चलो ठीक है, सुखे भैया का बियाह करा दिया भाई, अपने रिश्तेदारी न करबो का? ये दिन संजू पांडे बहिनी कहिन ना बड़कई जिज्जी, अपने रिश्तेदारी में यहाँ कराई दिया सुखे भैया का बियाह। तब वही दिन गुटका बहिनी से बात करेन न है, तो कहती रही हमारे नंदन के साथे न करी दियो। तो कहा तो भाई बात करी, मगर संवरी है उनकी नंद भाई। अरे मोटका दुलहिन, संवरी से नहीं मतलब, गुण अकिल सब कुछ सही सलामत हुए के चाही। कटवही बिनवही लगवही आवे, खाना बनावे, रोटी दाना, अपन घर दुआर संभारे, घर गिरस्ती वाली हुए के चाही, थोड़ा बहुत पढ़े लिखे हुए के चाही। सांवर ग्वार से हमका नहीं मतलब, अगर लखाई तो लखाई दियो। चलो कौनो दिन देखिए, चला गुटका के ससुरारी में यहाँ। तो चलो फिर प्लान बनावा जाए, उनसे बात कर लिया बे, कह दिया बे, कहा तो बच्ची कहा काल चली आई, कहा पारा चली आई, जही कहा जही चली आई अपन। आ सुखे भैया के लिहे चला जाए, वही सामने लगे लगे अपन लड़की लड़का एक दूसरे के परसंगी परसंगा कर लिया है। अगर हाँ करत दोनों जने तो कर लीन जाई। हाँ ही पास है इनके नंदो, आ सिलाई विलाई काम गुटका सिखौती नहीं है, खाना वाना बनावे आवत, रोटी दाना, कटवही बिनवही लगवही सब आवत। कहो तो फिर सुखे भैया के बताई दियो, आ संवरी है थोड़ा नंदे, और देखी आवे, चला बन जाए बात तो कर ली। हाँ तो ठीक है, हम सुखे से कह दिया बे अपन, और तुम गुटका बच्ची से बात कर ली है, और जौने दिन का कहा वही दिन चलो देखिए चले मोटरसाइकिल आवा से। तो चला फिर पक्का ही समझो कई। अरे दुलहिन एक आधी सुनाई दे गौनई भजनई कुछ। अरे काकी अबहिन सुनायन तुम रहबे नहीं भाई, अबहिन तो एक सोहर गाई का रहन। अच्छा लगाई ले फोन गुटकी बच्ची के यहाँ 2 मिनट हमें सामने बतलाई ले, अगर कहती हैं तब चलो काल्हिन देखी आवा जाए। अच्छा तो देखा लगाई का फोन। हेलो, हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते गुटका बहिनी नमस्ते। अउ का होई रहा? अरे का हुए का, अपने वही दुकानी पर हन सिलाई सेंटरवा मशीनवा पर। बड़ी भीड़ यह सइत दीदी, इतनी भीड़ लागत, इतनी भीड़ लागत, इतना कि पूछो ना, काम के ऊपर काम दीदी, काम के ऊपर काम, कि हमका तो छुट्टिए नहीं मिलत है। अरे चलो, यह तो बहुत अच्छी बात है, कम से कम तुम्हार मुनाफा होत, कमाई होत, अउ का चाही तुमका? अउ दीदी, डोली बहुरिया ठीक है? हाँ, हाँ, डोली बहुरिया ठीक है। अरे काम खातिन फोन करेन ना, झरखइन काकी बैठी हमरे लगे। हाँ, हाँ दीदी, बताओ तो का हवे? अरे वह सुखे का बियाहे का बात नहीं करेन ना वही दिन तुम्हारी नंद का साथे। तो झरखइन काकी बैठी लगे तो कहती बात करके बताओ, अगर काली आओ तो काली चले आई सब जने, और नहीं तो परौं चले आई जौने दिन का टेम हुए। अच्छा, टेम का देखो, इस साइड काम तो बहुत ज्यादा है। देखो घर मा जाए के अम्मा से बात करके बताई तो फिर फोन करके। चलो अच्छा ठीक है, जस हुए बतायो फिर रखी था। सुनियो काकी, अब जाई तो घरे बताई, अब हुआँ सिलाई सेंटरवा मशीनवा पर बैठी। अच्छा चलो ठीक है मोटका दुलहिन, जस हुए हमका बताई दिहो, फिर तैयारी बनाई लीन जाई वही हिसाब से। तो हमरी संजू पांडे बहिनी वही दिन कही ना है कि सुखे का बियाह कराई दिया अपने रिश्तेदारी में है। तो उन्हन के कहे पे यह बियाह लगावा गवा है, तो बहिनी बतायो फिर चली जाई गुटका की। आप लोग वीडियो आगे नेक्स्ट I देखा जाए, फिर आगे नेक्स्ट एपिसोड। ये वीडियो भाई तुमको पसंद आई हुए तो आप लोग जरूर लाइक करो और शेयर करो, कमेंट करो प्यारे प्यारे, और सब्सक्राइब करो। अब बताओ नेक्स्ट पार्ट बनावा जाए, बियाह की तैयारी करा जाए, तो हमका कमेंट करके जरूर बताया सब जने। और जितनी यूट्यूब हमारी फैमिली है, दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। अब चली भैया, थोड़े भैया बहिनी दर्शकन का नाव ले लीन जाए। तो अब न्यू दर्शक जुड़े हैं राहुल यादव। तो भैया राहुल यादव भैया, बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे फिर से कमेंट कर दियो, बहुत बहुत धन्यवाद। नेक्स्ट कमेंट करिन है नए दर्शक भैया देवी बख्श सिंह, लिखिन वेरी नाइस उषा सिंह, उषा सिंह बहिनी नाम है। तो उषा सिंह बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो। हमरी प्रतिभा मेल बहिनी काल कमेंट करिन है कि ये जिज्जी आपकी ड्रेस बहुत अच्छी लगी, वेरी नाइस वीडियो, बहुत सुंदर ड्रेस है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहिनी वह साड़ी मंगायन रहे कहूँ से, हाँ, तो बम्बई से लेके आए हैं, एक जने पड़ोसी यहीं रहे, तो वह काल ही जौना पहिनिए रहन। तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, वीडियो देखे के लिए इतना प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट करिन है हमरे दर्शक शमीमा खान। तो शमीमा खान बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। Thanks for watching. Divya RBL channel से जुड़े रहे के लिए और चैनलवा का यहाँ आप लोग जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे फिर से कमेंट कर दियो। यही के साथ लीन जाए इजाजत, तब तक के लिए टाटा, गुड बाय, राम राम, प्रणाम, नमस्ते। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, आप लोग एंजॉय करो।